राम राम, एतना भुट्टा फरा बा मोट मोट। एतना सारा भुट्टा हम कब्बो देखिन नाई। भैया बाबू लोग, कहत हई रामो राम, एक एक पेड़ में तीन तीन चार चार बाल फरा बा। अरे राम हो राम, ई दखनैया खेत में एतना भुट्टा फरत है, एतना भुट्टा फरत है कि कौनो जवाब नाई। अरे रामो राम, हमरे लोग बोइब त ना जरती पर जाई जरती। ला ललकी के लगा फोनवा करी। हेलो, हेलो, ललका बहिनी, हाँ। पूरब वाले खेतवा में आई जा, दखनैया खेतवा में। कहत हो बड़की जिज्जी, का कहत हो? तनी फिर से कहत हो, हम सुनेन नाही। ललका तू एकदम बोरैया के बोरैया रहबू। अरे पूरब वाला खेतवा में, दखनैया खेतवा में एतना भुट्टा फरा बा, एतना भुट्टा। खाई देबू, हम तो बेहोश ही, गनगन गनगन नाचत बा मुड़वा हमार। अरे ललकी, आए ना तो हमरे घर से एक ठो झोइया या तसला लई आए, अपना खत्ती लई आए। ठीक है बड़की दीदी, आवत है, आवत है, रखा फोनवा। ठीक बा ललकी, जल्दी से आओ। राम कहत हई, उ दखनैया भतार काटी के एतना जोन्हरी होत, एतना भुट्टा होत, कौनो जवाब नहीं। हर पेड़वा में, हर पेड़वा में चार पाँच, पाँच पाँच बाल होत है। भैया बाबू लोग, जाने भगवान कहत हई, हम्मे भुट्टा एतना नीक लागत है, एतना नीक लागत है, और पाए जाब तो यस खाब, यस खाब ना कि पेट झरक नाई डराब। भैया बाबू लोग, हमें भूजी के बहुत मस्त लागत है, चटनी वटनी चटपटा लगाई के फिर खाओ। भैया बाबू लोग, एक बार हमरे बती यकीन कइके लगाई खावा जाए, तब पता लागी मोटका का कहत रही। दखनैया भतार काटी कौन बिया बोए रही कि एत्ता एत्ता तो जोन्हरी मोट मोट बाल भे बा। कि जीजी हो, बड़की जीजी, आ भतार काटी ही हई। अरे मैया हो, एतना जोन्हरी फरा बा। बड़की जीजी, रामो राम, एतना भुट्टा हम अपने जिंदगी में आज तक नहीं देखेन बड़की जीजी। ए बड़की जीजी, हमार मुड़िया गनगन गनगन नाचत बा भुट्टवा देख के। बड़की जीजी हो, रामो राम कहत हई ना, हमें भुट्टा एतना नीक लागत है, एतना नीक लागत है कि जीजी, हमें उबला हुआ और चटनी लगा के भुट्टवा बड़ा मस्त लागत है खाए में। कि जीजी, यस खाब ना, यस खाब कि पेट फाटे नाई डराब। हाँ ललका, हमहू के भुट्टा बड़ा नीक लागत है। ए जीजी हो, ई दखनैया भतार काटी एतना नीक बिया बोए बा कि यस फरा बा, यस फरा बा मोट मोट बाल। ओकरे कलुआ के पापा भेजे रहन विदेश से। दखनैया के भतार काटी ना, अबकियो जस फरा बा, ऐसे तबकियो फरा रहे, ऐसी ज्यादा फरा रहा तबकी। आज तूरे के लाई जाब, चार पाँच, पाँच पाँच दिन बैठ के खाब भुट्टा, गादा भूजब, वैसे उबालब और भूज के भी खाब, खाब भुट्टा खूबे खाब। कि जीजी हो, एक आध ठो गनवा गाय दिया। अरे ललका, एतना कहत हो तो लगाई दी। हराई गईली पिया हराई गईली, ई हरर के भुट्टा म हराई गईली। हराई गईली, हराई गईली, ई हरर के भुट्टा म हराई गईली। ललका, तुहू हमरे से तो दोहराओ। ठीक बा बड़की दीदी, ठीक बा। हराई गईली, हराई गईली, ई हरर के भुट्टा म हराई गईली। गईली, पिया हराई गईली, ई हरर के भुट्टा म हराई गईली। देखे जीजी, कितना मस्त गाना गाऊ है। ये ललका, जल्दी जल्दी तूरा ना, दखनैया भतार काटी आ जाई। ए, अरे ए, के हो हमरे खेतवा म? ओ राम, अरे ददाई हो ददाई, दखनैया आ गए। अब दखनैया को करम नाई छोड़ी हमन के। अरे पूरा गौवा हमन के नौवा बदनाम कइ डारी दखनैया भतरा काटी। मोरे बपई, अब हम काव करी? कैसे हम बची दखनैया भतार काटी से? ए जा बड़की जीजी तू हो। अरे पूरा हमार खेतवा सत्यानाश कइ डारू दूनु जने। तो पूरा खेतवा के धज्जिया उड़ाए दू हमरे तारे दूनु जने। आ दूनु भतार काटो, ऐसे नाई चाहे करा, हमरे खेतवा में दिन दिहाड़े चोरी करत हऊ। दखना, हम तहार खेतवा आज देखे आ रही कि देखी चिरई उरई तो नाई लागत है। ये आज देखे न ललका जोन्हरी चुरावत रही। का कहत हो बड़के जीजी, का कहत हो? तनी फिर से कहा तो। दखना, हम ललका देखी न भुट्टा चुरावत है। नहीं दखना, ई झूठ बोलत है बड़की जीजी, झूठ बोलत है, हम नाई भुट्टा चुराई न। बड़की जीजी हमें फोन कइके बुलाई है। जीजी भुट्टा चुरावत रही। नाई दखना, ललका चुरावत रही, हम देखी न अपने आँखे से। भैया, ये ललकी चुरावत रही तोर भुट्टवा। हाँ ललका जीजी जा, हम तोहसे ई उम्मीद नाई रखे रहेन। ए दखनैया, हम नाई चुरावत रहेन, बड़की जीजी झूठे कहत हई। दखनैया रुक जाओ, अब्बे बतावत ही, रुक जाओ। भतार काटी ला बड़की जीजी, हम चुरावत रहेन भतार काटे, हैं? और लेबू, हम चुरावत रहेन भुट्टा, हैं? हमें फोनवा कइके बुलाए रहे, और लेबू, ले, ले। अरे काटो, हमें कैसे नौवा लगावत है कि हम चुरावत रही न? ललका छोड़ दे बड़की जीजी, छोड़ दे, काहे झूठे मारत हो बड़की जीजी के? दखना नाई, बच्ची, छोड़ द्या, हमहीं चुरावे आए रहन भुट्टा, छोड़ द बच्ची ललका, छोड़ द। ए दकनैया, हमहीं चुरावत रहन भुट्टा और ललका के लगा फोनवा करे रहन, छोड़वाए द बच्ची हमें। दखनैया देखे, कौन चुरावत रहा भुट्टा, देखे? बड़की जिज्जी हमारे नौवा लगावत रही। छोड़ दे ललका बच्ची, छोड़ दे, अब उगुल दीन कुल बतिया, छोड़ दे ललका बच्ची। ठीक बा, अब छोड़त है, लेकिन आइंदा से हमारे नाम ना लगाओ कौनो चीज में।